चली भैया, आज जो है बारात जाए के है, और बारात जाए के है भैया लंबे पखरपुर। तो जौन है यार, आज मिठाई उठाई खाए के परी, मिली बढ़िया यार, खावा जाई। लेकिन यार, अकेले बारात जाए में मजा ना आई कि तो कोई का और हिन ली। अच्छा, चली थे, देखी थे गउँवा मा झगरू महतो हैं, वहिन से कही। ओ झगरू महतो, झगरू महतो। का बा भैया? अरे हियाँ आऊ। हाँ बताओ भैया, बताओ, का होइडा? अरे हियाँ आई हो, बहुत आज मजा आई जौन है, चला जाई यार गाड़ी से बढ़िया बैठ के, पैंट भूसट जूता मोजा पहिर के, अब मजा आई जी यार। आज एक ठो बहुत बढ़िया बारात है यार। का बताई भैया बारात यार, यार हमरे ढरौ टोई नाई है, तो यार बरतिया तहाँ डाई मिली यार। मन तो हमरो टहट रहा कि कहूँ चले डाई दो, तो यार मिठाई उठाई खाए मिल जात, पनीर उनीर खाए मिल जात यार, तो यार मजा आई जात यार। बहुत दिन से आहा यार, रोटी भात, रोटी भात खाते खात बिटू पेटवा बिटू फूल जा है। अरे तो चली है यार, वही खातिर तो हमहूँ आयन है, लेकिन अब का करी यार, हमहूँ मौका नाई है, लेकिन कौनो में घर वालन का मनायन है और बारात भैया चले थे। अच्छा तो देखी थे भैया को डुडाल लड़ाई, दे दे धरा पूछ तो ली। अच्छा, अच्छा, जाओ फिर पूछ के आओ फट से। और जौन है फट से तैयार हुआ है, हमहूँ जौन है चलित है। और थोड़ा तनी कौन किनारा गोड़े रहा, वो गोड़े हम बा आइत है। अच्छा, तो ठीक है भैया, हाँ, दे ठीक है। हाँ भैया, का तैयारी बनायो? तैयारी ता बनायन भैया, अबे ढरा डयन नहा, तो वहाँ बपटा टहात है, तिनाही भैंसी ठोलत है, और लइके डायत है टरावे, हमार तबीयत खराब है। अरे यार, तो उनका समझाए दियो भैया, चला यार, हम तोरा संगे हमारे कहेन ना कि चला जी बारात, तो मजा आई जी, और जौन है वहाँ कुछ खावा पिया जी, संझा के लौट आवा जी। अच्छा, तो बैठो भैया, अबे दोनों डुडाल हम निकालित है, तब चला जाए और तब खावा पिया जाई। चलो भैया, झगरू महतो चलो यार, यही मारे यार, हम तो बुलावे हैं ना। अच्छा, चलो भैया, चलो फट से झगरू महतो तैयार हो। तो ठीक है भैया, चलो और ता, चलो फिर बैठे, ट्राई नहीं और ता, लेकिन जल्दी लौट आयो। अरे हाँ यार, जल्दी लौटी भाई, घबरात काहे हो? चलो। अरे यार भैया, ओ काहे का बताऊ? अरे दौड़ में यार, हुआँ ठोला ठवाए दिहिन है यार, कि तीन तीन चार चार दस्त आए हैं यार, और तमाम यार दवाई टराए डारेन है, और भीम डॉक्टर का पैसा दीन ना, मार ग्लूकोज पर ग्लूकोज, ग्लूकोज पर ग्लूकोज मार चढ़ाया है यार। यार हमरे घर वाले तमाम रिसात रहे कि उनके साथे काहे चले गयो बारात। अब यार बताओ, हम टाट रही यार। अच्छा तो घबराओ ना, दवाई पानी कराए लियो। अब का कीन जाए, गर्मी रहा ना तो कहता ना दवाई थोड़ो खाई चाहे, मार पूरी छोले और मार वहाँ दाल भात, मार वहाँ दवाई खाए लियो है। अरे अतना नाई खावा रहा भैया। अरे हम छोटन महीना दो महीना तो मिला नाई है, तो छोटन तनी दवाई खाई ली और फिर पता नहीं महीना खान दो महीना ना मिले तो यही मारे यार खाए ली ना। अच्छा तो चलो खाए लियो रहा, लेकिन कोई बात नहीं। और जौन है अपन दवाई पानी कराए लियो, ग्लूकोज व्लूकोज चढ़ाए लियो, और जौन है सही हो जाओ, नहीं तो है बड़ी समस्या आई जी गर्मी में। हाँ भैया यार, का बेटा यार, घर वाले सब रिसियात हैं कि वहाँ काहे टरे गयो रहा, अतना कौन रोई रहा खाए, और वहाँ से तू टिपनी हम ले आयो, हियाँ आयो हो, घर ही उठायो है दादा, तो तोरे पेट में यहाँ हैया ना पटरी तो और होई का? अबे ढरही वाले टहट रहे थे डाबे यार, उनठे डिल्ला टरबे। और यार ऊपर आने अब्बे आवे तो उठे डिल्ला टरे। अरे आई हैं अब्बे, जब हम तब जान ले अब्बे, जब का करी, जब खाए पी ली हो तब। ओ भैया, भैया, ओ भैया। हाँ दादा, बताओ का हाल? अरे हमने लेके ले जाओ, वहाँ तमाम खवाए पियाए डारे हो, बीमार हो गया है, पड़ा है लेकर। नहीं दादा, उससे कौनो बात नहीं है। इनका हम बरतिया में लइ गएन, हम कहेन तौली अपन खाओ पियो, नाश्ता पानी करो, और इन्हें व्यवहार मिल गया, हम कहेन तौली पटसिया से घूमे आइत है। लेकिन अब का बताई, और जौन हवे खाए सही कर लिहिन, तो चलो कोई बात नहीं, उनका दवाई पानी कराई दियो। अरे टाटरी भैया, एको पैसा वैसा नहीं है, और कहाँ से दवाई पानी कराई? अब बहुत परेशान हमें हाल रही थे, और हमरे दवाई चले से अब बीमार हो गया है। अच्छा, तो कोई बात नहीं दादा, है जौन है अब करो, और गर्मी सर्मी रही ना, एक वजह से थोड़ा दिक्कत भय है, बाकी चलो दिखाई दिया है उनका, कोनो नीक डॉक्टर का दिखाई दी, सही हो जी हैं। कालरा सालरा पकड़ ली से उल्टी दस्त हो गई हुई। अरे टहाओ ना भैया, बड़ी समस्या हो गया। अब परा है ना, और सब गाय गोरू सब बांधे हैं, के पानी दे, के का दे। अच्छा, होई, कोई बात नहीं, अब दो तीन रोज देख रेख कर लियो। बाकी का बताई, हाँ, बहुत खास आदमी रहे तो हमहू सोचेन चले जाई बरतिया कराए आई, लेकिन चलो कोई बात नहीं। तो हाय फ्रेंड, ये हमारी कॉमेडी कैसी लगी, आप लोग कमेंट करके बताइए, और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। ऐसे ही अवधी कॉमेडी मैं लाता रहूँगा। यूट्यूब पे अगर हमारे नए हो तो सब्सक्राइब कर लीजिए दोस्तों। नमस्कार, शुभ रात्रि।